ए भैया, ऐसे ना करा हो। ए भैया, छोड़ दे, छोड़ दे। नहीं, नहीं, नहीं भैया, ऐसे ना करा। नहीं, नहीं। नहीं भैया, ना करा। अरे भैया, ना करा यार। करबा तू? ए भैया, छोड़ दे, ऐसे गलती ना करा। राम को नहीं, नहीं, 2 रुपये, 3 रुपये भैया, कुछ ना करा। भैया, छोड़ दे। ऐसे कैसे छोड़ दे? अब ऐसे गलती सब्जी लियावे के ना रह जात पैसा। ऐसे गलती ना होए, छोड़ दे। तू कई कई दाएं भैया, ऐसे गलती ना होए। वह दिना कह रहा, भैया, छोड़ दे। परमो कह रहा बे, ये बतिया कह रहा है। भैया, नहीं, छोड़ दे। आ, नहीं रे। आ, फट गया तोहार। ए भैया, लाल कह दे। ऐसे कैसे छोड़ दे? छोड़ दे। सुना, पहले हमार बात सुना। नहीं भाई, छोड़ दे। परमो ये बतिया कह रहा ना, छोड़ दे। अब ऐसे ना करो। लास्ट है। लास्ट है, हाँ? हाँ? अब ना करब। कहो राम, नाक कटाए देता है तू। अब ना करब। हाँ? हमारी इज्जत का पूरा फलूदा करता है। अब ना करब। आय माई रे। करबा? आय नहीं, ये छोड़ दे। करबा? नहीं, नहीं, नहीं। आय माई रे। नहीं करबा तू। आय। नहीं करबा। नहीं भाई। आय माई रे। नहीं, नहीं, भाई, छोड़। उठ, उठ, अब ऐसे गलती ना हो। उठ, उठ, उठ। मोर भाई, छोड़ दे। अब ऐसे गलती ना हो। नहीं, नहीं, तो कर भैया, ऐसे गलती ना कर। करे। कर। अरे भाई, छोड़ दे। नहीं, कर। अरे, कहाँ हो? ए भाई, ए, काहे मार खड़ा हो, खड़ा हो। लड़का के मारता है। अरे, काहे ना मारी राजू? हाँ, बहुत हरामी होइ गया बे, जान, नाक काट लेत हमार, नाक। इतना उम्र होइ गई राजू तुहार, हाँ, लड़का कितना मारे होत है? अरे, मारी ने, एक दाएं गलती होइ, दू दाएं गलती होइ, का हम समझावत थक गए जाना। ये देखे का कहे? का कहे? हाँ, अरे, लड़का के इतना ज्यादा ना मारे चाहे। अरे राजू, लड़किया लड़किया के नाईं रहा है। अरे, अरे राजू, रहा सुनत सुनत हम एकदम थक गए जाना। परमो सुने, कालू सुने, और आजो सब रहा, एको रहन आइ गए, कहो राम, इनका हम मारब, अब मरता ही मारत हम, अब मुआइ देब इनकर। नहीं सुना। इनकर हालत खराब कर देब जाना। उम्र के लिहाज रख। अरे राजू, उम्र के लिहाज का करी? ये देखी, चार गाड़ी तो हाँक दे। नाक कटाई देता है, नाक हो एकदम। हैं? लड़का को मारा चाहती। कहो राम को, आ गया दादा, छोड़ दिया इनका, नहीं तो हम बोकलवा नेर ले मारता ही मारत। हट जा आँख के सामने से। बढ़िया से महाराज बता देता है। नहीं, हट जा, हट जा, हट जा से। मारी तोहार हालत खराब कर देब जाना। अबे लखबा तू यार। बहुत रद्दी गदेला बा जाना डॉक्टर साहब, बहुत रद्दी गदेला बा। अच्छा। एक उबियवाय देहे एकदम कि मारत नाक काट लेत हमार। अरे हम जानते ही ना रहे। अरे का बताई तोहसे, जा तू बताओ कैसे चला? अरे तो कहाँ तोहार भैंस के बीचवा आई बा, वो देखा ही आए है। हाँ, बात है बिचार। अच्छा दिखावा। चला हवा वहीं बा, वहीं सरिये मोहरिये, चला आओ। चला देख ले। जाना ई तो हाल हमरे घरे गदेला ना एकदम पगलाए गए हैं, पगलाए। चला हवा बाह। कौन है भैया, वही है? हाँ, वही बाह बे बियान है। हाँ। हाँ, 3-4 महीने भा बियान है। हाँ, हाँ, सुने रहे 3-4 बात सीधी न थोड़ा रही, तनिका नया मनई देखे भड़कत है। नया मनई देखे भड़कत है। हाँ, अब जानता है थोड़ा भैंस गोरू जानो आ रहे हो। अरे खियाओ, हाँ। पियाओ तो सुधार जाई। हाँ, ओकर यही बहिन है। ज्यादा लगल जिन जा। मारे सका? नहीं, मारत ना है। तनिका मतलब नया मनई देख झौंकावत है। अच्छा, अच्छा। हाँ, लम्बो मारी, हाँ, जब तू अपने हियाँ ले जाबा तब जौन बा है वो सही हो जाए धीरे धीरे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अरे बात हन ओने सबेरमा लगाए रहे, हाँ, फिर, हाँ, हाँ। फिर दोपहर में फिर लगाए हैं। अच्छा, इनका का लेबा भाई, एकर मांगत है? आ देखा, मांगत 50,000 रही, कइयो जने आए, 50 से कमई नाहीं होत है, लेकिन जब आप आई है, आप वाली बात दूसर बा, डॉक्टर है। कहाँ तक दे देबा? एक रेट आप बतावा। अरे बोला आपको। जा 45। ऐसन करा। हाँ। 42,000 रुपया दे। ठीक बा? यही बदे कहत रहे, बोल दे पहले तो। भदूजा तू बोले तो हम बोल दियो। मलकिनिया बिगड़े तब। ना बिगड़े यार, बेचे के बा। ना, तो बेचे के बा। वो तो मानता ही मालिक हम है, लेकिन रतिये में घरा जाए के बा तो ना। 42.5 ले जा, हटाओ, बत्ती बना ली। तो जा, जब तोहार यह विचार बा, जा तब दे बयाना, बयाना देबे के तुरते पूरा दे। बयाना दे, कल आऊ भाई। हाँ, आज दिन ना सही बा। हाँ, कल आऊ दिया। हाँ? हाँ, आज जौन बा शुक्र है, शुक्र के ना ले जाई, मंगर इतवार ले जा, वह बयानवा दे दे, पक्का पोड़ हो जाए हमार। कहो भाई, ए? का भो? हमार पैसो पैकेटवा का बा? का भा? पैकेटवा गायब हमार। ओ, तब वहीं तो कहत रहा, काहे के मारत रहा, लड़किया है जिन मारा। हाँ। हाँ? काम कइ गए ना? का पैकेट मारो का? यही बदे पीटत रहे। अरे। चार पाँच ओरहन आए। तोहे पकड़े रहा ना? अरे भाई। पकड़े रहा कि नहीं? तो करिहाँ पकड़ लेहस ना? तो गा काम कर, बहुत बड़ा पाकिट मार है वो। अच्छा, बस खाली ऐसे लगा, ऐसे आवे, बस इतने में काम कर जात हो। अरे राम राम। भैया जने ओरहन दे राजू। अरे केहू के पर्स मारे, केहू घड़ी मार दे, केहू के सिकड़ी मार दे, उबियाए गए, उबियाए। बड़ा हालत खराब भाई, अब का कर? देखा बिहान में आज बाद में आओ भाई। हाँ? चला तो ठीक बा। बस बेचा दिन 3 दिन, हाँ? ठीक, तोहरे नाप रोके रहब। जा ठीक बा। जा, ठीक बा। 3 दिन रोका। हाँ, 3 दिन। जा, जय राम। जय राम, जय राम। हाँ। आई। हाँ। पाठक जी। ये हुआ खाए गए। एक गिलास और कहा था गदेला है, का मारता है गदेला का नाम। लोटवा बा। मारी ने ससुर। अब बताओ, अब जहाँ जहाँ जाही तहाँ तहाँ हमारे नाक काटी। इनके घरे गदेला ऐसा है, छोड़ावे गए। जवन गुर गोइठा भा, अब का बताऊ, वही केरी छोड़ावे आए रहे, मार देहेस ने। चलता ही ससुर से पूछब ने, क्या बात चोट्टा साला हम देखे ना जीवन कभा। चलता ही पूछब।